रहिया कौन मेर सोवत है, तनी सही से सो, इतना खर्राटा ना बजाओ कि केहू का आँख खुल जाए, फिर नींद ना आवे। अरे ई कैसा सो, ललकी दखिनहिया दोनों सोवत ही, अब यस खर्राटा मारत ही कैसे काशी करवट लियत हुए। चलो सोवे दियत हई, चाय पिए के मन रहा, थोड़ी देर बाद पी लियब। का करें, इन्हन कमवा करत करत थकी जात ही ना, ना तो चली था अपने बनाई के पी लियब, कब तक इन्हन के भरोसे बैठी रहब हम। हे ललका जिज्जी, ढंग से नाहीं सोए पावत हो का? का होई गे रे दखिनहिया, काहे कुकुर बिलार घत घूं घूं किहे जात है? ठीक से सोए नाहीं पावत है का? सोहू नाहीं दियत है। चलो जाने अनजाने में लाग गए हुई ना, अब के लतवा लागे तब बताई तुहैं। देख रे दखिनहिया, मान जा तो सोवत है कि सांप बलावत है। रहि जा, तू यस नाई मनबू ललका जिज्जी, रहि जा। अब आए हुई है मजा, सो, सो, और दूसरे नींद हराम कइके सो, सो। अरे दखिनहिया, तोरे कुछ शर्म हया है कि नाई है? का भय, मजा नाई आए का? फिर से लेबू सुगंध? हम सोई है मारी के परेशान कहीं, दुई दाई मारी लाती है, जानबूझ के तू मारियो। नाई तो हम कहनी एक दाई ला कि चलो कौनो बात नाई, गलती से लाग गई हुई नींद में, फिर दोबारा मारियो तो लियो सुगंध है अब। अरे दखिनहिया, तोर दिमाग खराब होइ गया है? क्यों मुँह के लगे क्यों जाके पादत है, तोका शर्म नाई आवत है? अब हम सोई रहे ना, दुई दुई दाई तू लतियायो हम्मे, तो का करी, हमहू ऐसे करब अब। हाँ, चलो, हमहू तुमसे पहिले चलित, हमहू कहा बूढ़ा से। अरे माई लोग दोनों जनी का कच पच कच पच कइ दिहु? तोरे लोग ना आओ, हम खुदे आइत है। जन हम रसोई घर में चीनी चाय पत्ती है नहीं, पता नहीं कौन मेर माई लोग कहाँ धरे रहत ही। देख ले है बूढ़ी अम्मा, हम सोई रहन, दुई दाई लातिया हम्मे मारी भई, और ऊपर से लड़ाइयो हमसे करत ही। बूढ़ी अम्मा इनसे ही पूछ लियो, काहे न लतवा मारन है हम? अरे ये सोवत कम ही कुकुआत ज्यादा ही, ऐसे करते, कुँ, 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 म्याऊ, म्याऊ, म्याऊ। ऐसो क्यों सोवत है कि कुकुर बिलार बलावे, मारी के नींद हराम किहे रही। हम कैसो सोई, चाहे कुकुर बनी, चाहे बिलार बनी, चाहे कुत्ता बनी, चाहे भैंस बनी, तुसे कौनो मतलब का? नहीं, चाहे जैसे सो, हमसे कौन मतलब, लेकिन दूसरा हो तो सोवे दे। जैसे तुहें ज्यादा चीज तकलीफ होत हुआ ना, तो जाके अपने कमरा में सोवा करो, हमरे लगे ना आवा करो सोवे। सरवा तो तहरा के लिया हो कि तू ही छकाए रहो, हमार तो कुछ हिस्सा बखरा बाय नहीं वहाँ। ए माई लोग, हमरा हो कुछ सुनबो कि तोहरा ही लोग बड़बड़ाबू? कहो तो ही लागे बांट बांट के दे दी, तीन खटिया बा तीनों जने का, जाके सूतियो, हम ही जमीनिया बिछा के सोई जाब। नहीं, नहीं बूढ़ी अम्मा, हमरे ही कुल गलती है। आई के हम सूतत रहन कितना आराम से, आके हमरे मुंह पे पाद गई तो मारा बनाई है। अब तोरहन कुल निपटी लिए तो का करे हमरे लगाए आए है। चल, चल, जा दोनों मिली भाग यहाँ से भाग। अब्बे यह कमा हम कहे तो लगाए देते हमरे नहीं अरे तो अंते फोन। और छोटका के दवाई नहीं, इन्हें मूड़े बैठाए हो तू घुटकारो का। अब जाबे तोरहन यहाँ से कि डंडा लाठी लाग दे दी लड़ाई खाते।